दाएं चल, दाएं, बाएं, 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 दाएं, बाएं। अरे बाएं चल, दाएं चल रे, दाएं, दाएं, बाएं, दाएं चल। का सोलेशन, एक हाँ? कोलहिया में कैसन करब? अटे तटे ना है तो अद्धा पत्थर से पोंछ ले। का सो, कहाँ जात आ, बहुत सजा हो जा। यार भैया यार, पहली बार यार ससुराल जात है यार, केहू सतुआ नहीं मिलता है यार। हम यार खाए नहीं, नहीं, हम ही चली तोरे यार, साथे। का खाबे? हम तोका यार खवावत ही, मगर यार साथे चला यार। चल भैया, बे, खवावा तोका तो यार पहले। खवाओ, का खाबे यार? ले भाई, आधा तू खाए ला, आधा हम खाए। अगर आधा हमका दे दे यार, सब खाबे का? का सो, एक्के बिस्कुट आए, हमन से तू का खाबे, हम का खाबे? तो आधा तू खा ला, आधा हम खा ले। ले, आधा तू खाए ला, आधा हम खाए ले। यार, क्रीम वाला हमका दे दे यार, ओमा क्रीम ज्यादा है। बराबर आए तू दोनों एका वाला यार। ओका हम नहीं के दे दे। नहीं, बराबर आए यार। या भाई, तू पकड़ा एका, केहू आए बांटा दे भाई, तू झगड़ा करता है भाई। ठीक है, लाओ रखा। हाँ भाई, उस तरह ज्यादा कम हो जाए तो मारपीट अब हम कर लेंगे। ठीक है, लाओ रखा, आवे तो बांटे। खाऊ कि नहीं? ए भैया, ए भैया, हियाँ आवा, ये हमार बंटवारा कइ दे। ना यार, बाटी तो फिर बाटी नहीं पावत है। ले। ले, इतना तू ले ले, इतना तू ले ले। बस, बराबर हो गया कि नहीं? तो हथवा में का लगाए है यार? कुछ नहीं यार, सरीवा से गोबर काट के आओ। ये यार, एमा मारे बेकार के दे यार, पूरा बिस्कुट इतना मेहनत से हम सब खरीदे रहे। फेंका यार, ई नाश मारे कर दे बेकार कर दिया। भाग, भाग, भाग यहाँ से। मारे हमार बिस्कुट बेकार कर दिया, इतना मेहनत से खरीदे रहे। तू का जनते नहीं रहे, तू गोबर लगाए यार। आवा चली भाग, खाऊ नहीं मिला, इतना मेहनत से बिस्कुट यार ले रहे, मारे बेकार कर दिया। तू झगड़ा करे लागे हा काकरी। चला, चला आवा भाई। हम ना चला भाई, कुछ खवाए वाए नहीं है। चला यार भैया, ससुरारी तो चलता है। अरे यार भैया, चला दे यार, कबो नहीं चलावा भाई। ए भाई, चला बैठा भाई। कुछ आहा नहीं। यार खवा दी थे यार, खवा बात करता है। पूरा बेकार हो गया यार। उठा, उठा, उठा। उठा भाई, कैसे यार, दिखावे नहीं को साला। एक तो वो है। उतर बेटवा, उतर, कुछ बतावे चाहत ही तोका हम। यार भैया, हम तोका यार कुछ यार अपने दिल का हाल बतावे चाहत ही। बतावा। यार भैया, हमका यार दिखात नहीं सही। हम हो गए यार, एक चीज बतावे चाहते तोका। बताओ भाई। हमार यार बैटरी उतर जात, हमका सुनात ना यार। यार भैया, हमका तू रस्तो बताए जाए, मगर हम तोका पहुँचाए देब। रस्तो तनी इशारा करे जाए भाई। चला, इशारा करब। हाँ भैया, हमका यार कम दिखात। हाँ भाई, चलते, मगर रस्तो बताए जाए भाई। चल। चल, चल, दाएं चल, दाएं, दाएं। दाएं, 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 दाएं। दाएं चल, रे, दाएं चल। कहाँ की दाएं चल ना, यार भैया, यार, तू कहाँ दाएं चल, हमका यार, हमका यार, तनिक सरवत दे जा, अगर तू दाएं बाएं यार, चल, दाएं चल। दाएं चल, दाएं, बाएं, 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 दाएं, बाएं। अरे बाएं चल, दाएं चल रे, दाएं, दाएं, बाएं, दाएं चल। ला भाई, पैदल अरे यार, गोड़ टूटा है यार, कैसे हाथ मारे यार, गोड़ टूटा है। चला भाई, पैदल चला, पैदल ही चला। भाई रे। यार, गोड़ टूटा है यार। तोका बतावत रहे, दाहिने चला, बाएं चला। तोका कहे दाहिने बाएं बताओ तो एक साइड से नहीं बता पाया है यार। अरे, गोड़ टूटा है। अरे यार। ए, ए, रुक, रुक, पानी आ, रुक, हम निकाल देते हैं। यार, हम निकाल दे, रहा जा। रुक, रुक, रुक। अरे यार, यार, छोड़, निकाल। छोड़। ए, ए, हुआँ कहाँ जाता? पानी आ जा। हुआँ कहाँ चला जाता? हियाँ। ये यार, ये भाई, पानी यार बहुत है। तू यार हमका यार रस्तू नहीं बता पाया यार, मारा पानी में भेवा जाए यार। यहाँ अपनो चला गया जल्दी जल्दी, मारे यार पूरा भीज गए यार, नरक के जाए। आप जल्दी। चला भाई। अरे सुलेसनवा। हाँ बाबू। यहाँ आओ। अरे सारे मेहमान आवत, हाँ खटिया उटिया बिछाओ। बिछावत ही। हाँ जा बिछाओ। का रे सुलेसनवा, मेहमान बहुत दिन बाद आवत है। खटिया बिछा दीन बाबू। अच्छा ठीक है, हियाँ आवा। पानी और दाना की व्यवस्था खूब बढ़िया कर्या। ठीक है। मेहमान आवे वाला है। हाँ। कौनो कमी रहे ना। ठीक है। हाँ, जा। हाँ। जय राम बाबू। जय राम भैया, जय राम। बाबू नमस्ते। आवा मेहमान, का गोड़वा देवलिया कौन गोड़ रखा था? पहली बार ससुराल आए, घर पूजे थे। अच्छा। चला अब मेहमान बैठा, चला। चला यार मेहमान, हुआँ कहा तो यार गिर पड़ा यार, उठा। कैसे गिर पड़े बे? यार, बैठत रहे, गोड़वा ही खटियो मटक गया यार, गिर पड़े। राधा। बाबू। अरे पानी पत्ता लेके आ, मेहमान हरे आइ गया हैं। हाँ, लावत हई। का सो तोरे सड़ुआइनियो है का? मो भा पहली बार आवा, ई पता नहीं यार, पता नहीं होबे करे। और मेहमान सब हाल चाल ठीक है? हाँ बाबू, सब ठीक है, अपन बताओ। बढ़िया है। बाबू का दिलवा का भा बहुत भागत है। पता नहीं यार, काहे को डराई के बा। ए, ए, ए बंसी, जीजा एकदम मगराइल है। एनसे नहीं को अपन भैंसिया है, ऊपरा से कलूटा कलूटा ठीक चश्मा लगाए बाटे। अच्छा, आओ चली देखी तो। हाँ, चला। ए सुलेशन। हाँ बाबू। आवा हियाँ देखा, मेहमान आवा हन से मिल ल्या। आवत ही। और वो सुलेशन बहुत शर्मात है। मंगरैला जीजा नमस्ते। नमस्ते मंगरैला जीजा। और राधा का हाल यार? जुतवा कैसे भेज द्या मेहमान? अरे भैया आवत रहे, वो नदियो में भैंस फंसी रही, वह निकालत रहे। अरे चुप रहा, बहुत नेक काम करा थे मेहमान, बहुत अच्छा काम करे। का करी भैया, हमके फंसी आ निकाल दी। नहीं, नहीं, ठीक है, फंसी रहा, निकाल दे इनके चाहिए। झाड़े लागत या यार। उनका व्यवस्था करावत है। बाबू, लैट्रिन वैट्रिन बनी है कि नहीं? लैट्रिन वैट्रिन तो नहीं बनी है, मगर व्यवस्था करावत है। हाँ, इन्हें तनिक पेट पिरात है। ए सुलेशन, सुलेशनवा। जी बाबू। का बाबू? तने के देख, झाड़े के डब्बा ला तो मेहमान के झाड़े लाग यहाँ लइ जाओ, हर दिखा दे। वो दिना जो नोनवा ले ले रहे। अरे सारे तोका नोनवा चिटकवे खाए के देर होइ जात है। जा ले आओ डब्बा। हेर के लावत ही। हाँ, जा ले आओ। जा देखे काठी घूरम परा हुई। चला मेहमान, चला। का सुलेशन, एक कोलहिया में कैसन करब? अटे तटे ना है तो अद्धा पत्थर से पोंछ ले। तू सुतई खेता, ओमन जिन जाया। बहुत मार मरी है। ले हना, एका पकड़ा कोहला। कही सगवा वाले ई खेतवा में बैठ जाए, लावा ई खेतवा में बैठ जात है। अरे सरवा, एक हम सुतैया खेते में रोके रहे, फिर भी चला गवा जा सारे। आज पेला गैन पक्का है तो, आज सुतैया इनका मारे। अरे सारा, ई कौन आटा हमरे खेते में बैठ गया हो लैट्रिन करे? रुका सारे बताई हम उठी तो। कहो, ई का करता तो मेरे खेते में आके आए? का तोरे बाप क्या का? तो के कहे आटे खेत, हमारे खेत आटे जाने का नहीं तो पता नहीं सुतैया खेत आटे ही। अरे यार भैया, गलती होइ है। कहा गया बच्चे तक बहाग जा बस, हम बताते ये जान लिया। ठीक है भाई, अब बहाग देते ही।